हे दखिनाही, दखिनाही, ललकी कहूँ लता पता देखात बा? नाही मोर जिज्जी, हम तो ना देखत बाटेन कहाँ हइन। अ जिज्जी, का जनी कहाँ हइन, सुबेरे से ना देखेन कि कहाँ हइन। उहे खाना खाइन है, खाना खाए के निकर गइन। हम ना जानत है, उहे खाना खाए के निकरिन है और तब से हम देखेन ना वे कहाँ गइन। और उन्हीं के आज ढूढ़त हइन। गए हम पंडिताइन खिया देखि आए, पंडिताइन खिया ना हई। गए उनके खिया देखि आए, कोइराइन खिया। अब बहिनी का जनी कहाँ हइन, हम ना देखेन। जानत है भगते भागत हम आवत हइन देखत कि केहू खिया हमें पता ना लाग। कोइराइन कहत है हम सुबेरवे से ना देखेन। अरे का जनी नैहरे त ना चली गे, चुप्पे में लागत है नैहरवे गए। कलिये से कहत रहे है कि हम अब रहब ना, जाब नैहरे, लागत है हमें कि नैहरे न गए। जिज्जी, आज अगर बिना बताए नैहरे गए होइहें त अब्बे चलित बूढ़ा क लगे, बूढ़ा क लगे चलित, कहि देब उहे चाहे जवन करें, उनका ना बोलते हो। और हमरे सभे हमेशा ला कुछ ना कुछ, कुछ ना कुछ के निस निकारे रहत हो। बूढ़ो वैसे हैं न जिज्जी, बूढ़ो। अब्बे अपने लोग चली जाई थे तो बूढ़ा के देखत हो, कैसन कैसन बोली सुनावत हिन। जेका डेरात हिन बूढ़ा ना, उनका ना बोलतिन, इहो जान ला जिज्जी। लेकिन तू हऊ, सबसे बड़ी बड़कवा हऊ, तुहू कहियो ना कुछ बोल्यो, कुछ नाई बोल्यो बूढ़ा का ना, तबे बूढ़ा मन भर होई गइन। और उहे बाटिन, आई जात हिन, धई के झचकार देत हिन, तुरंते बूढ़ा के सिटिक्की बंद। आ जाए दे बहिनी, सोची थे का बोले, बोले बोलाए का बा, फालतू में चली आपन मुँह बेकार करी। जाए दे, जे जवन करे करे, बूढ़ा बुढ़ंचा कई दिन के हईन, जनते है आधा जिंदगी बीतिए, आधी और बा, ऐसे ऐसे निकर जाए। नाही जिज्जी, निकर तो जाए, लेकिन जिज्जी, जब तक थोड़ बहुत सबक ना सिखाए तब तक ठीक ना परत है। जाना थी तंचो भी उनके हमरे लोग के ताई दरेग ना आवत। अब लेकिन दखिनहिया, अब चलत हई हमहू, चलत हई हमहू, ठनुआ ठान के बैठब। अब देखी तो बूढ़ा काव कइ लेथिन। अब नाई हम बूढ़ा के देख लेब। बूढ़ा के जेतना ही डेराब, ओतना ही डेरवावत हईन। उनके हम डर देखब, केतना डेरवावत हिन, देख लेई। हाँ जिज्जी, सही कहत हयो, सही कहत है जिज्जी। आजकल डेराए वाला जमाना ना बा जिज्जी। अगर बराबर बात करबू तो जान ले तुहका सब डेराई। जो तू डेराई गेऊ तो तुहका केहू डेराए वाला ना बा। कोठे ऊपर कोठरी, कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। जो मेरी सासू, जो मेरी सासू प्यार करेगी, जो मेरी सासू प्यार करेगी, चारों धाम घुमा दूंगी। जो मेरी सासू प्यार करेगी, चारों धाम घुमा दूंगी। जो मेरी सासू लड़े लड़ाए, जो मेरी सासू लड़े लड़ाए, अपने से अलगा दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। चली हईन गौनई गावत की चली हईन। का जनी कहाँ दिन भर रहिन है। अब बहिनी लागत है दिने भरे में घूम के चली आइन नैहरे से का। तनी बात करी। का हो ललका, कहाँ रह्यू है दिन भर? आज तहार पता नाय चली। जानी ले हम हेरत, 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 हेरत पूरा गाँव हैरान होई गे। सुबेरे से देखेन ना, उहे खाना खाए उहे 10 बजे, तब से पता ना तो कहाँ निकरी उहे, केकरे घरे, कहाँ चली गई उहे। पूरा हेरत, हेरत हम हैरान होई गेन है। आए दखिनहा से पूछत है, दखिनहा कहत ही, "हमें ना मालूम दीदी कहाँ गइन।" हम कहूँ जाई तो के हो तू हमें पूछे वाली, हम कहाँ गए, कहाँ गए? चाहे हम जहाँ जाई, हमार मर्जी, हमार जिंदगी। तो के हो तू हमरे जिंदगी में दखलंदाजी दे वाली? अब देखा ललका कहाँ गई, ललका कहाँ गई, ललका के पीछे सब परी रहा थी हाथ धोए के। अब आज एक एक जनी के ना, एक एक जनी के हम गर्मिया उतार लेब। ललका है हम ललका के सबके मारे कहूँ घूमी टहरी न, ललका के पीछे परिहें, पर ललका के पीछे तोहरे सब। हमार भतार मान के रुपया कमाए कमाए देत बाटे, और सब जनी खाए खाए गच्च होती हैं। आई हैं सब ललका के पूछे, ललका का, ए ललका न रहिए कुछ होए जाए ना। ए बहिनी, हम तोहसे काव कई देहेन? ये तो पूछेन कहाँ रह्यू है। तहार तो तब ता माता ही ना बे, 2 ठो रुपया काव तहार भतार कमात बा, तहार तब ता माता ही ना बे। आ जैसे लागत हमें लोग के भतार कमावे ना करते न, बैठे हैं, पान कूचत हैं, कुछ आवत है उलाए लाए। तोहार तब ता ना मात बे, तोहरी के ना चली ना, तो घर न चले एक दिन। नाहीं त हमसे पूछेउ ना, हमसे पूछे वाली केउ होतेउ ना। हमरे कमाई खाए हमहिन से चली हैं, जबान लड़ावा टेरेर मेरेर। हमसे बात किहू त कायदे में किहू, नाहीं त किहू ना। ए, का अइसन बोले देहे बहिनी, तोसे बात करब, कायदे में करब। ए, पूछ लेहे दखिनहियो बा, कौनो चीज तो ना हमरे लोग बोलेन। आयन बस इहे कहेन दखिनहा से कहाँ हईन, ललका ना देखात हईन। ए, इहे तने में तोहरे गर्मी छाई गे, मार नशा होई गे बा नोटे के। ए, दे अपने भतारे से ना दे, ना दे, हमरे लोग के भतार कमात हईन, होई जाए खर्चा। मार भतारे वाली भा हऊ, पहिने तो ओढ़त अपना हई, घूमत हई, अब आ जा हई हमरे लोग का धाक देखावे, हमरे सब इनके पैसा नाज देखाइत है। हमार भतरा जवन कमाए हम उहे पाइब, और तहार दिहा लिहा ना पाइब, जानियो। अगर हमार 1 रुपया कमाए त हम 1 रुपया पाइब, 10 रुपया कमाए 10 रुपया पाइब। तो के होत हू हम्मे धाज देखावे वाली? काल काल के आई के और सब धाज देखावे बैठी हैं, इनके लोग के देख लिया। ये नहीं तो हैं दुनिया में, 10 रुपया का कमात हैं, सबके खर्चा चलावत हैं। वहीं देखें अपने माई बाप के खर्चा, हमार ना केहू देखत बा, हमसे ना रोब देखावा, वहीं जा अपने बूढ़ा बुढ़ऊ देखावा। हे जिज्जी हे, उनके मुँहे ना लागा, चला, उनके मुँहे ना लागा। उनके मुँहे जिज्जी अगर लागियो, तो जान ले एक नंगनी के मुँहे लागियो जिज्जी, उनके मुँहे लागे ओके लायक ना बा। चलो जिज्जी, आपन काम करो जानो। चलो जिज्जी, जान ले हमरे लोग के भतार ना कमात है, उन्हीं कमान खात है, और उन्हीं इतना कमाए कमाए दई देत हैं, इतना लायकदार हैं कि हमरे लोग के रोजी रोटी चली जात बा वही से। लाला गहना गुरिया पहिनाए देत हैं, देखत पहिन ओढ़ के हमरे लोग गच्च भाई घूमत है। ए, का करे के बा जिज्जी, का करे के बा, जानते है यू? नहीं दखिनहिया, त बीच में बोले ना, आज इनके हम गर्मियाँ उतार लेब, इनके बहुत गर्मी भई बा। सहूलियत से पूछत हई कहाँ गए रही है, त देखत हो कैसे नशा छाए बा। नहीं तो काव कई लेबू, काव कई लेबू, पहिले हम्मे इहे बताई दे। कवन तोहरे इतना बड़ा उ बाटे कि हमरे ऊपर तपता देखइबू? बड़ी हऊ तो अपने कायदे में रहियो, ठीक बा? और बड़ी बन के ई जिन सोचियो कि जौन बा छोटे के ऊपर धाक देखायो। बड़ी हऊ तो बस बड़िए बनी रहो, अपने कायदे में रहियो। करे तो छोट होई के जबान लड़ाइबे, जबान लड़ाइबे, के हम दई दे एको तमाचा सही होई है। बड़ी रुपया वाली भा हैं, इनके रुपया घमंड भवा। गाज लतियाई दे, इनके गर्मियाँ निकल जाए। छोट होई के सबका यही है धाज देखावे। ये हमार माई बन के आए हैं। जे इनका हम बताई थे। आई हऊ तू हमसे जबान लड़ावे, पाए हऊ एक तमाचा, पाए हऊ वही के मनई हऊ। सहूलियत से पूछत नाय बताए सकती हूँ हम कहाँ रहे हैं। हाय राम, हाय राम, देख ले, ये बड़ी बड़कवा होई के हमरे ऊपर हाथ उठावत हैं, इन्हें देख लिया। अब अगर हम हाथ उठाए दे तो कवन इज्जत रही जाए। हे जिज्जी, हे, अच्छा चला, चला जिज्जी, हाथ होथ ना उठावा, का एक तमाचा लगाए देहु, जाए दे बोलत हैं न बोले देव। तो हूँ जिज्जी, का जानी कितना गुस्सा तोहरहू धरा बा। चलो जिज्जी, चलो, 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 जल्दी हटो वहाँ से। लिहू अब, लिहू अब, 1 रुपया कमाई हमरे भतारे के केहू जनी ले लिहू तो देखियो, उनके हैया धरू के अब हम काच निकार लेबे, अगर वो एको रुपया कमाई दे दें। तो हैया रुक पुतहु के देखा, जो नहीं की जाति हमरे ऊपर सब हाथ उठावत बा, जो नहीं हैया धरू सही होते हैं तो केहू की हिम्मत ना रहा हाथ उठावे के। के हम काच निकार लेब, हैया रुक पुतहु के दें 1 रुपया, नहीं तो बताई थे अपने माइन का, दें 1 रुपया तब उनके देखा। अरे ते अपन रुपया धरे रहो, तोरे रुपया के हम ना भूखी है, ते अपन रुपया धरे रहो। तोरे रुपया के आग लागे, ये रोक ले अपन रुपया ना देइहे, हमरो भतार कमात है। हे जिज्जी, हे जिज्जी, चलो दोनों जने झगड़ा ना करो, चलो, चलो जल्दी से जिज्जी, जिज्जी चलो, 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 चलो हो बड़े जने तुका बलावत रहेन है, पता ना का बहुत जल्दी में रहेन है। अजय, दहिर पुतहु बलावे देव। नहीं जिज्जी, चला, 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 चला जल्दी जिज्जी।